नदिया अउले मोर बलमुआ चौंधराई गईले। बहुत फुसलौले पिया पाउडर लियाइले, अरे पाउडर लियाइले, किरिमिया लियाइले, अरे पाउडर लगौते मुँहवा बाए लागले। रतिया अउले मोर बलमुआ चौंधराई गईले। जीजी, ए बड़की जीजी, अउ ले दादा, फाट परे सबेरे सबेरे। ए जीजी, हियू कि नाय घरा मा? ई तो जैसे छुनकी होए। अरे बैठी तो हई यही बहरवे, अउ तो नाय। जीजी, हमरे गोलुआ के पापा साड़ी लेके आए हैं, वही लाए हैं तुम्हें देखावे। देख तू, नीक बाय। अरे मोरी मैया रे मैया, ई तो छुमकी का दुल्हवा पच पच ठो साड़ी लेके आए हैं करवा चौथ मनावे। अरे जीजी, हमरो वाली देख लिया, देखा हमरे चिंटुआ के पप्पा लहंगा साड़ी लेके आए हैं। देखा जीजी, नीक बाय। अरे मोरी मैया रे मैया, अरे बप्पा, लहंगा साड़ी। अरे जीजी, 5-5 हजार के एक एक लहंगा मिला बाय। 5000 के? अरे मोरी मैया, ई दशा देखा, बिंदिया का दुल्हवा इतना महंगा महंगा लहंगा खरीद लाए हैं। एक जनी हमरे हैं भगवती का लोटो, 500 के साड़ी ना लौटेन हमरे ताए। अरे जीजी, देखा कौन वाली नीक बाय ज्यादा, कौन वाली पहिनी बिहान करवा चौथिया का। कुल तो नीक बाय, चाहे जौन पहिर ला। मरे जाए बहिनी, एक तो वैसे हमार देह बरगल, ऊपर से पूछत ही है कि कौन पहिरी कौन नाय। ए बहिनी, जनतू नाय, इन्हन हमें दिखावे नाय लेके आए हैं, लेके आए हैं हमका जरावे। कि देखाई बड़की जीजी का, जौने बड़की जीजी देख देख ललचिहैं, जरे। जरे काहे बहिनी, हम काहे दूसरे का धन का लालच करी? अरे जीजी, का भा? जीजी, हमरे तो समझे ही ना आवत हो कि कवन कलर पहिनी बिहान, ललकी पहिरी कि गुलाबकी पहिरी कि नीलक्की पहिरी। हाँ? जीजी, यही के मारे तोहरे घरे आए है, हमार कंफ्यूजन दूर करा। कौन वाला पहिरी? जौन तू कह देबू वहे पहिर ले। ए, जौन पर के चूड़ी उड़ी खरीदे होबू, सेट वेट, उहे पहिर लिहू। अरे जीजी, टेंशन ना लिया, जितना सड़िया बा उतने चूड़ियों के सेटो बा, मेकअप के सामानो बा। जीजी, हमरो जितने सड़िया बा उतने चूड़ी के सेटो बाटे, सेट मिलाए के लाए हैं गोलुआ के पप्पा। मेकअपो के कुल सामान बा, जय ठो साड़ी बा उतने कलर की लिपस्टिकियो बा। जब कुल हइये बा तो हमसे का पूछे आए हो? जौन मन कहे तौन पहिर काहे नहीं लेके जाती? अरे जीजी, तू तो गुस्साए गऊ। अरे तू सब बतिये वैसे करत हियो, मैं जानत हियो कि हमका दिखावे थोड़ो लाई हू दुनो जनी, हमका जरावे लाई हियो, जरावे। आज हमरो मन से दू परदेस कमात होत तो हमहू लहंगा साड़ी खरीद के धइ लिए होइत और गाँव भरे में घूम घूम के दिखौती सबका। आज हमार मन से दू वही लायक नाय ना कि खरीद के दई दे, तो तोरे सब जनी हमें आई हू दिखावे, ललचवावे। अरे जीजी, ई का कहत हियो? ए जीजी, अब्बे सब ना दिखौती तो कहतू कि दिखाउबे ना किहू हमका। हाँ, और दिखावत ही है तो कहत ही कि जरावे लियाए हू। चल रे छुनकी चल, कौनो जरूरत नहीं कोई के दिखावे के, है नहीं तो। हाँ, जा, जा, हमरे जरे पे नमक लगावे ना आवा करा दुनो जनी। सबकर मन से तू अपने मेहरारू खातिर कुल सामान मंगवाए दिही हूँ, खरीद खरीद लाई के धई दिही हूँ। एक ही हमरे छिन्नी गाड़ू हैं, इनके कोनो पता है नाय ना, कहाँ है, कहाँ नाय। बहिनी, एस तो काम ना बनी, हमई का कौनो उपाय ढूंढे का परी। कहाँ गई बूढ़ा? बूढ़ा बहुत ज्यादा उठापाट मचाए दिए हैं, इनका सबका सोझा करे का परी। रह जा, फोन लगावत ही हूँ झिनकुआ के पप्पा के, तब बताई। अब का? अबही घरही से तो आवत ही है, तुरंते कौन गरजिया अटक गा? गरजिया अटकी बा तबे तो फोन किए है कि हमरे शौक लागी रहा, है नहीं तो। अच्छा बतावा मोटको, कौन काम बा? सुना पहिले, बिहान करवा चौथिया होए, सड़िया वड़िया खरीदा हमरे ताए। अरे मोटको, 500 दिए है, जा तू खरीद लियावा। अच्छा, 500 में सड़ियो खरीद लेब, सेवो खरीद लेब, ब्लाउजो खरीद लेब और सेट लगाए के चूड़ियो लेवे का है। और पाँच मेर के फल चाही, दू मेर के मिठाई चाही, पूजा पाठ वाला धूप, अगरबत्ती, चंदन, निपोर, झटोर जौन होत है, इहो लावे का पड़ी। ओके बाद खीर के, पूड़ी के, पनीर सनीर के अलग से इंतजाम करे का पड़ी। पूरे 500 रुपये में हम कितना सामान खरीद लाए? अरे मोटको, 500 रुपया मा सड़िया वड़िया ब्लाउजवा सिलवावा, बिहान 500 और ले लिहू, जौन लावे का होए। हे, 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 ज्यादा हाका ना, पहिले हमार बतिया सुना। हाँ, बोला मोटको। साल मा एक दाईं करवा चौथिया आवत ही है और तू दुनिया भरे का बतकही बतुआवत हा। बाकी हमका लहंगा चाही, लहंगा। लहंगा साड़ी जब तक लेब ना, तब तक करवा चौथ पूजब ना। का कहू मोटको, लहंगा? फिर से बियाह करे जात हिउ का लहंगा वहंगा पहिर के? वही साड़ी वाड़ी खरीद लिया 300-400 के, वही पहिर के पूजा पाठ कर लिहू। कहा थे कि हमरे देही में आग ना लगावा, एका बता देती। हमका लहंगा साड़ी चाही तो चाही, और उहो 5000 से कम वाला लेबो ना करब। 5000, 7000 वाला मिल जाई तो चली। मोटको, 5000 हम कितना दिन में कमात ही, तोहे कुछ पता बाय? बतावा, 5000 कमावे में हमका 5 महीना लग जात है। चली, 5000 का लहंगा तोरे लिए खरीद दी। चाहे 5 महीना में कमात होए, चाहे 5 साल में, जानो, हमका लहंगा साड़ी चाही तो चाही अबकी, है नहीं तो। 400-500 का साड़ी ले ला, ज्यादा नखरा ना दिखावा हमसे मोटको। कैसे जाई नखरा दिखावे, हाँ? कैसे जाई नखरा दिखावे? तू बतावा, तू केकरे ताई कमात हिया? केकरे ताई कमात हिया? मोटको, केकरे ताई कमात हिया? लड़का, मेहरारू, मतारी, बाप, सबके ताई कमात हिया। और केकरे ताई कमात हिया? तो मेहरारू ताई कमात हिया, तो जब मेहरारू खुशे ना रही, तो तोरी कमाई कौन फायदा? मोटको, 50 जिम्मेदारी मोरे मूड़े बाय। खाली तू ही का नाय हमका देखे का बा, मतारी बाप के भी देखे का बा। खाली तू ही नाय हो मोटको। तोहरे कमाई आगी लग जाए, बर जाए, जा अपने माई का देखा, रहन दा, हम करवा चौथी है ना भूखब। भूखी रहब तो हम ना कुछ चढ़वाउब, ना कुछ बनवाउब, ना कुछ पहिरब। वह फटे फटी धोती पहिर के बैठ जाब छते पे, बैठ के जौन गांव भरी का मनई है देखे। तू कुछो करा मोटको, हम तोरे धमकी से डराए वाला नाय है। 500 में बढ़िया साड़ी मिल जाई, जाई के लेके आवा, वही पहिरा, वही पहिर के पूजा पाठ कर लिहू। नौटंकी ना दिखावा मोटको। रखा फोन मोटकी, झूठे परेशान की है। हेलो, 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 काट दिहिन। ला फिर तू डार डार तो हम पात पात। बतावा, साल भरे में हम एक दाईं इनसे कौनो मन का चीज मांगे है, वहू उनके देवे में पसीना छूट जात है। कबले लहंगा लेब ना, कबले करवा चौथ पूजब ना, ये जिद बा। रुक जा तू, मोटको का का समझे हा? अरे मोटको, काम करी कि तोसे बतलाई? हमसे ना बतला, जो तोरे होए वही से बतलाया। तोरे लगे बतलाए का ताई फोन ना किए है। तब काहे की हो मोटको, बतलावा जल्दी। जात ही हूँ मरे, जात ही, वही जगन्नाथ के दुआरे जौन कुआं बा, वही में कूद के जाब मर। लहंगा हमके ना लिया के दे सकत हा, तो हमरे जिंदा रहा कौन फायदा बा? अब हम मरब, तोका मर के दिखाउब। हेलो, हेलो मोटकी, हेलो मोटकी, मोटकी, हेलो। मोटको का तू हल्के में लिहे हा? ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। ये बड़की जीजी कहाँ सरपटे भागी जात हिया? जात हुइहैं कहूँ, अब्बे पूछब तो उल्टा हमई के गरमइहैं। अरे झुमकी, ये बड़की जीजी कहाँ जात ही है मुँह बनाए के? का जानी बिंदिया जीजी, का जानी कहाँ जात ही है? जहाँ तू वहीं हम। झुमकी, बड़ी तेजी में जात ही है बड़की जीजी। एक दाईं हम गोहरउबो की है, लेकिन बोलबे नाय किहिन ही। बिंदिया जीजी, एके मारे हम गोहरउबे नाय किहिन ही। का बुलावे, अब्बे उल्टा बोलिहैं। हाँ, सही कहत ही झुमकी, अब्बे उल्टा बोलिहैं। जाए दे मोटको का, जहाँ मन कहे वहाँ जाए। रुकी जा रे मोटकी, कहाँ भाग के जात ही है? मोटकी रुक जा, अरे मोटकी रुक जा, रुक जा। कहाँ चली जात ही है रे दादा? अरे मोरी मैया, कहाँ भाग के जात ही है? का भ बूढ़ा, का भ? कहाँ जात ही बड़की जीजी भाग के? अब्बे हम दोनों मिला गए रहे थोड़ी देर पहिले, तो नीके सीके रहिन। का होइगा तीन छिन भरे मा? अरे बहिनी, वही फोने वोने में बतवात रही बनवरिया से, पता नहीं काव काव। वही दोनों मिला झगड़ा किहिन ही बहिनी, वही मोबाइलिया मोबाइलिया धई के भाग है मोटकी। कहत ही जाती मर जाब, वही कुआं में कूद के जाके मर जाब। अरे मोरी मैया रे, अरे मोरी बहिनी जात ही, जात बा वही मरे। रोक ले ले झुमकी, रोक ले ले बिंदिया, के जानी तोरे सबका कहवा मान जाए। अरे ओ बड़की जीजी, अरे रुका हो बड़की जीजी, कहाँ भाग के जात हिया? बड़की जीजी, पगलाए ना जा, बिहान करवा चौथिया हो और तू आज चली हो ई कांड करे। कहत ही हमरे पाछे केउ आओ ना, जहाँ जात ही हमका जाए दा। अरे जीजी, जीजी मान जा जीजी, अपनी वाली ना करा। अरे मोरी मैया रे, चली गई। अरे बहिनी, दौड़ा हो जल्दी, नहीं तो कूदे जाई। फंसाए दी हमरे कुल घरन का मोटकी। अरे मोटकी, मोटकी कूदे ना, मोटकी कूदे ना। अरे मोरी मैया हो, अरे बचावा हो केहू एका। अरे जीजी, नहीं, नहीं, जीजी कूदो ना। अरे मोरी मैया, गजब की देत हो तुम तो। अरे जीजी, मर जाबू तो बुताबू, बन जाइबू चुड़ैल। अरे जीजी, मान जा। अरे बिंदिया, झुमकी, हम जी के का करब, हम का करब हम जी के? जब ये हमरी ताई लहंगा ना लेके आई है, तो हम जी के का करब? आज हम मरब, यही कुएं में कूद के मरब आज। जा, जा, मनावा करवा चौथ, जेकरे साथे मनावे का होए। अरे जीजी, अरे जीजी ना कूदा। अरे मोटकी, मोटकी पगलाए ना जाओ, उतर आओ। आज हम केहू के बात ना मानब। देख मोटकी, हमरा कहा मान जाओ, उतर आओ। हमरे ताई लहंगा न लेके आउबा, तो हम जियब ना, हम कूद के मरब आज। अरे मोरी मैया हो, पगलाए गा बा मोटकी। अरे दादा रे, मर जाए तो का होई? हमरे कुल घर जेल में बंद हो जाई रे मोटकी। भला होए बूढ़ा, भला होए, कुल घर चक्की पीसा जेल में जिंदगी भर। अरे मरकुटावा, काहे नहीं लहंगा खरीद देते ओकरी ताई? कहे काहे नहीं देते कि खरीद देब लहंगवा? मर जाई मोटकी तो जाया जेल में, जिंदगी भर चक्की पीसा। अरे मोटकी, अरे मोटकी, कूद ना कुआं में, चल हम लहंगा खरीद देब, चल हम अपने पैसा से लहंगा खरीद देब, पेंशन वेंशन निकाल के। तू का खरीदेबू बूढ़ा? जेके खरीदे का बा, उ कहते नाहीं ना। अरे नास पिटौना, कहे काहे नहीं देते? अरे अम्मा, तू डेरा ना, ई मोटकी कूदे उदे ना, खाली डेरवावत ही। अच्छा, एका मतलब तुम्हें विश्वास नाहीं ना कि हम कूद जाब? ले आ। ए गंगा मैया, हम आवत ही है। ए जीजी नाही। एक, जात है नास पिटौनू। दुई। तीन, जा मोटकी जा, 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 जल्दी जा। हम कहा थे, फुर्रे कूद जाब झिनकुआ के पप्पा, एका जान लिया। अरे तोर सत्यानाश होए, मर जाए तो का होए रे बनवरिया। साढ़े तीन, जीजी नाही। अरे बाप रे, मोटकी तो फुर्रे कूद जाए। ए मोटकी, ए मोटकी कूद ना, चल लहंगा खरीद ले, चल मोटकी कूद ना। नाही, आज मरे दिया हमका, मरे दिया हमका। अरे नाही, जौन कह देबू तौन खरीद देब, चल घर चल। देखो बहिनी, अब आवा ऊँट पहाड़ के नीचे। हाँ?